नमस्कार भइया, और आज जौन है बहुत खुशी का दिन है। खुशी का दिन ई है कि आज तरबगंज विधानसभा क्षेत्र 299 विधायक जी श्री प्रेम नारायण पांडे जी का आज जन्मदिन है। तो विधायक जी को जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं और आप जिए पचासों हजार साल, बाकी बजरंग बली का कृपा आपके ऊपर बनी रहे। का हो? अरे विधायक जी का जन्मदिन है आज। चले का है? तो चलाऊ। चलबो? कब चलबो? सुबेरवे चलाओ बिल्कुल। चलाओ। हाँ, सुबेरवे चलाओ। सबेरे चलाओ। हाँ। हाँ। जौने सौकेरे पहुँच जाओ जाए। सौकेरे? हाँ। हाँ, तो यही मेर मा चलाओ कि समय से भाई पहुँची। पहुँचा जाए समय से। विधायक जी से मिला जे, जन्मदिन का शुभकामनाएं दीन जे। हाँ, हार्दिक शुभकामनाएं। हार्दिक शुभकामनाएं। हाँ। तो हमारा कहना है कि जय हो विधायक जी के जलवा बा कायम। हाँ। कि जय हो विधायक जी के जलवा बा कायम। अच्छा। कि मनवा मगन हर हर बम बम भइल बा, कि मनवा मगन हर हर बम बम भइल बा। या, या, या। तो विधायक जी को जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं। हुआँ गायो। कहाँ? हुआँ। अरे हुआँ गइबो कि हुआँ खुशी मा डांस करे के पड़े? नाही, हुआँ गायो। तो हुआँ गइबा और का? जने वो जाने ये गायक कलाकार हैं। हाँ। हाँ, चलो। तो विधायक जी को ढेर सारी शुभकामनाएं। शुभकामनाएं भैया, हमारे सबके तरफ से। बजरंग बली से यह प्रार्थना है कि अब की वो सांसद हो जाए हमारे तरफ से। हाँ। तो कहना है कि रघुबर जनम आनंद बधाई, और भंवर तरंग मनोहर ताई। या, या, या। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। बस ठीक है। बाबूजी को जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं। शुभकामनाएं।